का रे बचइया? हाँ काका। झुल्लू रघु त कहत रहे महंगू राम के घर यहीं गाँव मा। चला देखा ही अगो होबे क्या रे। चल। अरे भइया जय राम। अरे जय राम, जय राम। कहत रहे भइया, हमका महंगू राम खियाँ जाए के रहा। अच्छा, वो दसगा पारस आवता का? हाँ भइया, हाँ। अरे हमहिन ही महंगू राम। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, चला बैठे। ननका साइकिल में खड़ी कइ दे। आवा। बैठे। बस करा, बस करा। भाई बैठ। अरे बप्पा रे। ए चफनुआ, आई पानी लेके आओ रे। अरे आई गए दुल्हे हो, आई गए। पलागी बाबू। हाँ, जिया बचवा, जिया। नमस्ते। नमस्ते। आए तो पानी उतार ले मुड़वा पर, समय दे। लड़के बहुत संस्कारी बे। ला भाई, ये पानी पी ले। अच्छा, अच्छा। हाँ, ननका के दे दे। ले बचइया, पी लेता हूँ। का नाम है बचवा तोहार? हमार नाम है चपनू 420। अच्छा, अच्छा, अच्छा। कई तक पढ़े है? दोपहरे तक। दोपहरे तक मतलब? मतलब सुबेरे हमार बाबू हमका स्कूले छोड़ेन है, दोपहरे मास्टर साहब माई मर गइन, छुट्टी कर दिहन। अच्छा, अच्छा। अरे कुछ करत हो रहा थक गया है? हाँ, छेड़ी भैंसी के साथे साथे गदहियो चराई लेइत है। कैसे नहीं तोरे अखी लाग गड़हा भब, लागो रहा का, चोट ओट लाग रहा है? हाँ, जब हम छोट के रहे ना, हमरे गाँव कुल मेहरारू नहात रहेन, ओन्ने के ब्लाउजो चराई लिए रहे, तब गाँव वाले मिलके हमें मारे रहेन।